यार, बहुत तेज भूख लाग बा, जाते पहले चाप खाना खा। अरे यार, खाना निकाल रे। अब तो खाना निकालो, अब खा। आयो रे माँ। ई कैसे नून रोटी? एक महीने होई तो ओकर राशन लिया तो का बनाई, जौन बाटे तौन देहे ही बनाई के। अरे जो सब्जी लिया रे। एक महीने पहले लिया रहे, तोहरे बहिन की याद बाटे। सरवा लागत आज खाना उन खाई पाए का। खा चाहे ओफर पड़ जा, जौन लिए बेटा तौन बनाई दिया। खा तो खाना जिन खा, जी उसी पहले जरत बाटे। सरवा, हम खेते में से खान खाबो करी। ऊपर से खाना उन मिले सरवा, का खाई हम? तो का आग दे दे, खा ले, चले ही जा। लिया ही ले। सरवा का करी हम? पर तब जाते हम बाबू से बताई थे, पता नहीं कौन लड़की बियाह कर दिए ना। हम कहत रहे अपने मन से बियाह करब, ये झूठे जाके करवा दिए। हाँ जा, बाबू बुला चाहे माई की, जा, अपने मन से माई आई, बाबू करे हम कराएंगे। रुको रे, बुलावत है। जा। बुलावत है, अब बताइए, जा, बुला ले। अब बताइए, देखा, जा। देखा, अब बताइए, बताओ, हाँ। जा। इनका बुढ़ाई न आवे तबे ठीक बे। बुढ़ाई दाईं लड़कन के है बोलबो तोहर भागी ही। एक दाईं खाना मांगबा त आँख निकरी ही। इतना बड़ा बड़ा कह देत गए, अब हम सारे पूछते ही नहीं हैं। बाबू, ए बाबू। हे बाबू भोसड़ी वाले। का हुआ है? ए राई, जौन पतोहिया बाटे, हमरे कपारे तंग नाचत बाटे। खाना उना देता ही नहीं बाटे, का करी? ए, काव किहेस खाना तो नहीं देता? और का? जो लिया है, वो वही ले। कुछ लिया है बाटा, घर में बा कुछ। ए राई, लिया रहे। लिया है। मतलब जो वहाँ लेके नहीं आवत जाओ, तो जब हमारी मन हट गया, तो का बाबू लगे आवत जात तुझे? बे राई, तू का करी हम तब? का करबा, उ बोली ना सकत। हम वो देख ताक लिया है, उतना सीधा नहीं बोले वो। अरे बाप रे, बड़ी सीधी है। देखन त ना सीधी लगती, बहुत खतरनाक बू। अरे खतरनाक बात है, इतना दिन से बाटा तुम मेरे साथे, आज खतरनाक हो गई। बाबू मस बीच में कहाँ आई? ब्याह शादी कर दिया, हमारा काम खत्म हो गई। जाना बेटवा, तुसे अपने मन बाटा, तुसे कुछ नहीं करता आज हमारे लिए। ने तब? अरे खा भी दे, तोहे के रोकत है? ए राव, खाना वाना देता नहीं बेटा, का करी? खाना ना दे तोहे? खेते में से आवत ही, आ एक बार काते खान दे, नून रोटी देत बाटे। कहाँ तक खेतों में गए रहे रे? ए, खेते में ना गए रहे, धनवा काटे। धनवा काटे, कहूँ खेते में देखावे, धान काटे गए हैं। पूछी, बोलाए पूछी? हाँ, बोला, पूछ ले, घर है। ए, पोड़ैया, ए, बोला बिलरिया तो काव कहे से का? आओ बुढ़वा, ये वाले पबजी के ना खेला जाता है, एक साथ पटक दे, उठा के मर जाए क्या? आज तो का बुढ़वा सरो पता रख के था, अभी बोलावत है। हम ना जाबे। काहे के? वो तार भइयो ना दिख गया, हमका मारे से। वो नैरो सरवा? हाँ। काहे मारे से? चल, चल, बताओ तो ये भी ओकर ना। चल। अबे ससुर बताओ थे, पटक दे, मर जाए ने और ससुर। आयो रे माँ। बाप रे, तोहार बिया हमसे बाबा तबाह हो, नेरो तारे से कह दी, तभी कहा हमसे कह दिया अब। तो हमसे कह बाबू आ गए सुंदरी। आ देखा। का यार राजू भाई, का मारा तू झूठे? ए राम मारे का? ओए भाई चुप रह के खाना मार के ए, मारे। मारे। ए, ए भाई गजब बात करता है। कौन मारा है? ए राज छुए तक ना। ए, ये तो बतावत बा। ए, तो आज कहा था हमसे खाना ना देता है ना, मार के आए का तो ना पता है। अरे तनिका मार, अरे छुबे ना के तू मारे की बात करता है। तू झूठ बोलता है। ए राजू, ये बतावत बा। करे हम कब को मारे तो का? मारा ना। कब मारे है? मारा है घर में। अरे बाप रे। करे तोहन के बियाह शादी के दिन मारे भी दिया। ए राम मारे ना, हम घर छोड़ जाते जा। ना जाए बाटे। हाँ। जौन कर्जवा लिहे तोहरे बियाह हम तो के दे, घर छोड़ चला जावे। ए राव, खाना वाना मिलता नहीं बाटे, का करी? खाना ना देत रहे दुल्हनी इनका? देत रहे नून रोटी। किस नून रोटी दे? जवन रहा तवन देहे रहे। भूत बाटे। का हो, बोलना सुनना लिए, उबन करबा त नून रोटी पाबो त का पाबो? ए राव, सब्जी उब्जी लिया, पूरा नैहरे भेजवा दे, का होए? सबेरे से तो बाटी हुई माठा पी के परा रही। तो राव बाबू माठा पी जियता है, ये सरवा हम खेते में से खट के, दिन रात खटी, खेते में सब आए, नून रोटी पावत है, वो नून रोटी खाए में बड़ा इतना आफत होत बाटे। हम बता देते हैं कि साथे मत देते ना। तेरे तो बहन इनका नून रोटी पे देते। जवन है तवन दे रहे बाबू। अरे राव के बीते, एकरे साथ एक अरे बियाह के लिए आए, इनके संगे न बीते तो तोहार आन पड़ोसी संगे तोहार बीते, एक झापड़ मारब ना। बीते तो हम जाते घर पर छोड़ के जा रहा है। का घरा छोड़ के जाबा? हम चला जा रहा है। बे यार, कौन बात होत है? अरे ऐसे ना चला जाबा, ऐसे चला जाबा, वो ये क्या बात है, ये केस कर दे तोहरे ऊपर। कुल हमारे गलती है। बाबू, इनके साथे होते ना, इनकर उम्र 50 साल लागत, हमार उम्र 25 साल लागत है। इनकर रात के एक बार डरा जाए थे, हमार माई लागत है। सरवा, डरा जाए रोज रात के। का करी बतावे? तो बैठे शांति से, जो उछड़त है ना, इतना बड़ा जी, जो कहा था बाबू का करी, तो जो बताओ तो उतना ही करत है। वहाँ जोर से लड़के से शांति से रहा जाता, का करूँ मैं, जैसे मार देते। हाँ, जोर से, आराम से रहा। ओ, एक बार हो, एक दुई बार हो गया, अब की नहीं मारे, का सारे मार भगाए मुता दिए। अरे भैया, हगाई मुता दी, डाले जो खाते हो तो नहीं ये देखा सर के, बड़ा भाई लोग सारे हगाई मुता दी बेटा। शांत रह तू, शांत रह तू। हाथ बड़ा भाई है तू, कायदे से बोला कर, हाथ जोड़ के तुमसे कायदे से रह, का हमार समझ हो बेइज्जती करा देता है। अरे बाबू, हगाई मुता दी मार के। जा तो रह, जा भाई, जा तो रह, जा लड़के, तुझसे हाथ जोड़ के। जा, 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 तुम जा, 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 हाँ, शांत रह भाई, ये झगड़ा झंझट नहीं है। मरही सर अभी। इन्होंने कबाहत सुनो सुनो तो हमार जान भी आई के बाटे। बाबू हे ही बतिये, बाबू हो बतिये, इनका से एक रोज हम लफड़ा सुनी। जाता ना कतौ कमाए मारी आवा। कहाँ जाई कमाए? जाई सबसे पूछ पूछ कमाई जाई। हाँ, तू कमावे, तोरे जांगर वांगर बा। नदी गल तोहर जांगर जरा छोड़ के बाटे। सिर्फ झगड़ा करे के तोहरे जांगर बा। ये ज्यादा बोलत है। का ज्यादा बोलत है? गया और हम ये बाबू से का बहुत ज्यादा बोलत है। आयो रे माँ। जा, जा। हाँ, जा, जा, जा। तो का ना, नहीं ना, जा, जा। अब कौन जा, करे भाग जा। हाँ, जा, भाग जा। जा, भाग जा, नहीं।